हेलो, अरे ब्लड प्रेशर भाई, कहाँ हो? अरे चला आओ तो, तोहरे खेतवा के किनरवा खड़ा रहे, थोड़ा सा काम रहा। हाँ? नाहीं, नाहीं, बस कौनो काम नाहीं है। चला आओ, चला आओ, ई 10 मिनट। हाँ, ठीक है, आओ, आओ। आइ जाए, कहि दी, होइ जाए काम, का करे के है। का हो प्रधान, इतना अचानक में बुलाए? कहाँ रहे हो? अरे भैया, भैंस के सीमन छोड़वा जा रहे हैं, डॉक्टर मोहरे बैठे हैं, तो कहा तो चलाओ, चलाओ। सीमन का करे छोड़वा रे, कोनो भैंसा लाई के चढ़वाई देते हो? असल में भैंसियो देसी ही। हाँ। और देसी भैंसा चढ़वाई दी, बाद में फिर देसी पैदा होए तो फायदा का है? नाहीं, नाहीं, तब सही, तब वो विदेशी वाला तो पैदा करो। हाँ, तो हम सोची थे कोनो विदेशी मॉडल के निकरि आवत, नई प्रजाति के। उ जौन गाँव के बहरवा रोडवा गए तोरे खेत किनरवा से, हाँ। आके वाले गमवा मा, किलकटवा मा। हाँ, हाँ। पतरका, पाँच कड़ी वाली। अच्छा, हाँ, हाँ, तो हाँ, का, हाँ। पास हुई गवा का? नहीं, पास ना आए भाई, जैसे सरकार के ओम्मा जौन है, लिखा पढ़ी में वो पाँचे कड़ी है। तो वो तो पाँच कड़ी दुनिया जानत है, तब क्यों प्रधान नहीं हो? तब भाई रहा, अब क्यों प्रधान तो हो? कल यह मिला आवर रहा। हाँ। बस आवर रहा, बस मोटरसाइकिल लेके गवा। हाँ। बस किनरा खेतों में लेके गिर पड़ा, चटाई गवा। हाँ, तब संभार के ना चले हैं तो मंगरे गिर गए रहा। अब मंगरे गिरे, चाहे जोखन गिरे, चाहे बिगाड़ू गिरे। तो हम ई कहत रहेन जैसे कि ओका चौड़ा करवाए दिया जाए। हाँ, दोनों ओरिया तोहरे खेतवा है। हाँ। तो जैसे पाँच कड़ी तो का 10 कड़ी बनइबे तो दइ दियो खेतवा अपने मा। अच्छा, ई बताओ। हाँ। हियाँ भाई पटीदार में एक अंगुर केहू देते ही ना है, और हम ओका पाँच कड़ी के सेंटरवा 10 कड़ी के बनाई दिए, तना हमें फालतू जमीन हमरे बात है। वो बतिया ना है यार। हाँ। जब तू दइ देबो ई तो तहार नाव होई पूरे इलाका में। हमार कौन नाव होई, हमार नाव तहार होई कि प्रधान करवाए नहीं। हमार तो वो गाँव वाले मर जाए, ना हो जाए। गाँव वाले इतना हरामी है कि जब हमरे कौनो चीज गन्ना कुछ उखड़ी बोइबे, हाँ। घास फूस, तो दुनिया का छगड़ी में मला छोड़ दे चरावे करती। और जब हमरे मेहरारू एक चक्कर बोलिन, तो उनका मारे को उतारू सब गाँव वाले भई रहे। नाहीं, नाहीं, ओका दइ दियो, ओका कुल बात हटाओ, जौन भाव, जौन भाव। हमार तहार तुसे कोनो दुश्मनी है नाहीं। हाँ। अब भैया, ओमे एक अंगुर नाहीं हम देबे जमीनिया। नहीं, रस्तवा तो वैसे वही सब ई सोचत है कि हम कोनो, हमरे बहिन बिटिया के बियाह होए, लड़कन के बियाह होए, तो दुल्हन मोहारे पे आए के उतरे कार से नहीं। तब उतरे के तो चाही ना। तब जब पाँचे कड़ी का सेंटरवा है सरकार के तरफ से नहीं, तो हम कहाँ से 10 कड़ी का तो तू अपने में दे दियो ना। अरे भैया, हियाँ से आर पार है, 5-5 कड़ी दिया चल गया, तो हमार कितना जमीन वकर नुकसान है। तुम्हें हम मुआवजा दिवाई दिया, पैसा दिवाई दिया। हमें मुआवजा नहीं चाहिए। हाँ। हाँ। तो एक बात इहो जान लो भाई, तू हमें जानत ना हो, रोडवा वैसे निकरी। ना जानते हो प्रधान। का? तू जानत हो कि प्रधान तू हो, तो सब कुछ जानत हो, हम कुछ जानते ही ना है। हाँ। जोखन के जौन लिस्पिटिया लगाए हैं, हाँ, हाँ। 3 बिस्वा महिया, वो हमरे बाबा के नाव होकर नपाई के पर चाहे तो निकरवाई ली हम। ओका तू गांड मराई करो, ओका रोडवा क्लियर कर दो बस। निकरवाई बाटे। हाँ। कि वैसे हमारा रास्ता ना है, हम जमीन निकरवाई ले, सारे हले ना दे हम। यार देखो, गाँव फोन पे ले है कुल के जैसे का होई, का प्रधान फोन करे चाहे जौन करे, और ज्यादा तीन पाँच करबो प्रधान तो तुहसे हमार बुरा हो जाई। तो वोट हम के चक्कर में सुनो, रोडवा ऐसा ही निकरी, काहे से हमें वोटे काम है, और हमारे तरफ पावर है ना, तुम्हें 2 मिनट में लदवा जब साले हरामी। अब देखो प्रधान, साले हरामी ना कहो ना, तू तो मैं में पाए जाबो तो हमहू कम हरामी ना है ना, का बताए दी थे। तो भाई हम ना जान तो कई जन के नाम मुकदमा लिखवा दिहन। तो मुकदमा लिखवाए, जकर लिखवाए हुए, अनपढ़ गंवार पर लिखवाए हुए, हमहू पढ़े लिखे होशियार बाटे। वो अहमियत ना है, वो तो कोनो मामले में रगड़ दिया पाए। रगड़ देबो तो रगड़ देबो हमहू, कोनो मामले में पाए तो रगड़ दिया पाए। रुका रहा तू सार, तब बताई थे। पहले हमार बात सुनो। का? हमार बात ही सुनो, तू वोट पावे मारे आपन उल्लू सीधा कर तो हमार खेत का गांड मारबो। तो तू पैसा ना पैबो खेतवा के अपने? ना तो हमें पैसा ना चाहिए ना। ना तो दियो। हम तोका 5 लाख रुपया दी थे, चलो कहूँ 2 बिस्सा लिखवा दो रोड किनारे। 5 लाख पा कहाँ मिलत है? तो कैसे हम दे दी? तो तहार जौन लायक है, जौन मेर दिया। ना तो हमें ना देख बात है। और प्रधान और खेत वेत के बारे में तो उ ना करबो, हम जबरदस्ती निकरवा लेब, जौन उखाड़ को उखाड़ लियो। निकरवाबो जे है ना, उ दुई भाई के हमरे हिस्सा में है, अभी उहुक नहीं बटा है ना हमरे बटा है। हम तुहें बताइत है, हम बहुत अच्छे अच्छे मौजूद देखेन है, ऐसा कमवा करवाए देन, बस एक चक्कर पूछर रहेन, अब तू जाओ, हम करवाए तो देब। जाब ना तो का हियाँ घर बसाए लेबे है? घर बसाओ चाहे जो। बात बताए थे प्रधान, लास्ट बार वार्निंग दी बाटे प्रधान, एक बार इज्जत से बात कर दी बाटे हम। हाँ। हमरे वह खेत के तरफ हियाँ कब्बो आँख उठाए के ना देखियो ना, हमसे बुरा केहू होई ना। जब सारे नहीं का बजे का करी थे। हाँ, तो जा करवाए ले रे। हरामी साले, भला रोडवा ना निकरवाए, 180 वोटे के सवाल है। ए, ए! का हुआ है? ये हमार साइकिलिया कहाँ ले जाती रे? बाजारी जात रहे हैं। बाजारी जा रहे हो? हाँ। तू सार रोज पैदल जा रहे हो, आज साइकिल कैसे लेके जात बाटे? वो हमार साइकिल। अरे तो गर्मी है तो उपाय कहीं जल्दी जाए घूमिए बजरिया से। साइकिलिया छोड़ो तो बताई। तब लई जाए दियो ना, तो तू का करबो अरे साइकिलिया? छोड़बो साइकिलिया सार, तू बेचे ले जात हो, दारू पिया पियासा होबो सार, तोरे अमल सताए हुई। तो बेचे ना लेके जाए थे, कहीं तो जाए। अरे हम अपन साइकिल ला जब कौनो मेरे के बिहार का निशानी बचा है सार, यह बेच के खाबे हो तू। हाँ, तो बेचे लेके जाए थे का? तू सार अपने बिहाला साइकिल बेच के खाई गयो, घड़ी बेच के खाई गयो, पंखा सारे ठू टेबल फैन ना ओका बेच के खाई गयो। का तू सार छोड़े बाटे घर में? तब ना मिली तो का करबे? तब सार तहरे हथवा गोड़वा में हम घुन लाग बाटे सार, कमाए खाए नहीं पउतू चार पैसा। अच्छा ला, 20,000 रुपया दियो हमें। 20,000 रुपया? हाँ। मने कहूँ कमाए में दिहो रहा कि 20,000 से ऊपर इधर रहती निकाल के पकड़ाई दी कि ले जाओ। काहे, आधा धना में की हमरे लिए इतना आवत है जौन? धना में की? हाँ। हमरे सार जौन सिरजिया रहे न सार, तू वो बेच के बलि कब तक लाई दिया हो तो। हाँ, तो ओकर पैसा तोहरे अकाउंट में जाते कि हमरे जाते? चला हुआ है सार कि मेहरारू तोहार नैहरे में रहत बाटी। तो रहत ही तो। तू सार काव नहीं बेचो, अपने मेहरारू का पूरा चीज बरन बेच के खाई गयो दारू पीछे। ठेकी पर 70,000 रुपया कर्जा हो कि नहीं कर्जा? झूठ बोलत हो हमसे? हाँ, तो कर्जा तो है। तो हम पैसा ना दे पाबे कि ठेकी पर जाओ 70,000 जमा करो। सार यहाँ दिन भर मरी तो खेत में फरुआ चलाए, तू सार 17-18 हजार के दारू पी जाता हो महीना में यहाँ। काहे ना देबो तो? हम पैसा नहीं देबे। हमें दियो, चाहे जहाँ लाई दियो। एक निक्का ना पैबो, पैसा तोका तब दियब जब हमरे साथे सुबेरे में खेते काम करे चलबो और दिन भर काम करबो, फिर शाम के काम करबो, हमार कहा मनबो, तो तोका 50 रुपया रोज खर्चा शुरू शुरू मिले लागी। जब मजे मजे सुधर जाबो तो 100 रुपया, 200 रुपया ऐसे दियबे। तो हम चाहे जहाँ से व्यवस्था कइके हम लेनी, पैसा ना देबो तो। तू अगर व्यवस्था करबो, घर मा कुछ चोरेबो करबो तो सीधा FIR कइके हम तोका जेल करवाई देबे। वो हम ना जी, तो हम चाहे जहाँ लागी 20,000 दियो, ना तो कौनो तू सार दारू शराब करती आदमी मार डरबो सार, तू इतना नशेड़ी होई गयो है। तो एकरे मतलब ना देबो का? हमरे पैसा ना है, हम 1 रुपया ना देबे, बस साइकिल हमार छोड़ो। और बकचोदी ज्यादा करबो तो निकाल के चप्पल वही मारे लागब सार, बस अखियो खेतान निकरिए बहरवा बाल दे। ठीक है, देखे थे समूह तक कौनो में के व्यवस्था करब, देखे थे ना देबो। हाँ, भाग सार में के। हरामखोर साला, पैसा के चक्कर में, दारू के चक्कर में सार साइकिल हमार ले जात। ठेकिया वाला उधारो ना दे, 17,000 रुपया बाकी है ना, वो मांगा तो सार मरबो करी, कहत रहा, और ना दे तो का हुई, कौनो पता ही ना। कहाँ हो भाई? कुछू ना प्रधान जी, बस ऐसे जात रहन घूमे। तब पैदल आए, कहाँ पिया ले हो बुझो? अरे, तब का करी, साइकिल लेके आते हैं भैया का। बस तो मिला, बस छोड़ ले। हाँ? के हो? भैया हमरे। मने तो साइकिलिया काहे छोड़ लेन भाई, ये कौन? अरे, कहा था कि जात हो कहूँ बेच ओच डारो तब। अरे यार, कुछ थोड़ी तू साइकिलिया अपन अब पैसा वैसा मांगे तो एको रुपया देते हो ना, जेबिया में पैसो ना है एको रुपया। हाँ। और मांगे तो तू दुनिया को कहानी बतावे लागत है कि तू बेवड़ा हो तो का हो। अरे सभे पियत खात है, मने सार का बेवड़ा कहे के चाही? मने बताओ, आधे धन के हकदार, अब तुमसे पैदल घूमो, अपना सार मोटरसाइकिल में घूमत देखी था। अब वो जौन गन्ना कुल पैसा आवत, वो एक अकाउंट में जाते, कुल धरे रहत, हमें देते ना आया, मांगन कहन के दियो, कहते कि ना आए हमरे पैसा। हाँ। कहते चलो काम करो तब दिया भाई। तो पैसा ना आया तोहरे? एको रुपया ना रखे हैं। हाँ। कौने ठेके पे जात? अब वही बगलिया वाले में जात रहे। अच्छा, अच्छा, जोखन वाले पा? हाँ। तू जाओ। हाँ। अब कह दो प्रधान कहीं। अब पैसो बाकी है ना, अब जब तो सर मांगे लागे। तो हमार नउवा बताए दो, जितना मना कहा है तू पियो खाओ। ठीक है तो। हाँ, बताए दियो, एक हफ्ता के तहार जान लो फ्री करवा दियो। ठीक है। जाओ। हेलो, कहाँ हो? जल्दी आओ, लोटवा पे लेके चली थे लकड़िया घिराई के आओ। ठीक है। ई का करत सारे? ई का करत रे? लकड़िया खुसकावत रहे। तू सार खेते में काम करे करती, तहार नानी महतारी मरे लागत, सार लकड़िया का करे खुसकाव रही रे? वो रोडवा पे ले जातन करत रहन किनारे। सार ये सामान न छोड़बो, सब सार बेच के खाए जा। फूक तू हमरे ओरिया तो। फूक की। ई सार माना नहीं, फिर पी के दारू आई गई। के पिया सारे तोका दारू रे? क्यों पियाई दिन तुझसे मतलब? तो सारे जब तोरे पैसा ले रहे तो के पिया दारू ये सारे के यहाँ? अरे यार, दोस्त बहुत है मेरे पियावे वाले। तो उन्हें यार दोस्त से कह दो सारे से कि 10-20 हजार कर्जा दे दिया। काय धना तू लिया तो उनसे जाई मांगा हम? कहे एक दिन के सब्जी ला के सार घर रख के दिखाओ, अपने दोस्त लोग से मांगो। देखी तो कई जने आवत है तोहरे काम में। और डेली तो काम में ना आवत है। सार जहाँ बीमार हुआ ना, जहाँ सार हम ही काम में आए, क्यों तोहरे हित व्यवहारी मुँहते नहीं है तोहरे मुँह पे यहाँ। देखी तो डेली मांगी तो 50। सारी लकड़िया अपने बिटिया के ब्याह में पेड़ बनोइबे रहे, तू सारों का बेचे जा रहे हो लकड़िया। हाँ, जाते नहीं बेचे। तो फिर कचवा दूर से दबाई दी, कुत्ता खत्म हो गया, बता सारी दारू के पिया तो का। क्यों पिया तुझसे मतलब? अगर ना बताएबो तो बस चप्पलवा निकाल के तेरा चप्पल मारब सार ना, क्या नहीं रह जब अब तू। अब बताई दे तो कहीं का लेबो उनके? उनके मुँह में मुँह तुम्हारा बोला के सार के है। प्रधान पिया नहीं जा मुँह तो मुँह उनके। कौन प्रधान पिया नहीं? अपने गौवा का है। बिलावन दास। वो पिया ही नहीं? हाँ। तो तू उनसे काहे क्यों मिले भैया? काहे क्यों मिले? हाँ। रास्ता मिल गया, हमरा पैसा ना रहा तो मांग लिया। अच्छा। हाँ। जौन हमार दुश्मन है सार प्रधनमा, वसे तू पैसा लेत हो दारू पिए के लिए? तो तार दुश्मन हमार तो ही थे ना। सार दूसरे से गांड जोड़बो? तो तू नहीं देबो तो मंगबे कर चाहे जिसे। प्रधान के मुँह मूती थे या गोलार के। हाँ, जा मूत के दिखाओ। हाँ, तू सार यहीं से भाग सार, भाग, भाग, भाग। लागत है सारे अबकी नाई देहे वोट वोट भैया, अबकी लागत है हार जाए परी। ई सार बहुत हरामी निकर गवा। कोहो प्रधान। महीनों में कितना रुपया घपला कैले? मने घपला करी थे सार की काम करवाई थे। नहीं, काम तो करवा तू का, तो देखेन कितना तू काम करवा है, पूरा मौजवा चमकाए बाटे, एकदम महर महर महकत बाटे। और का? तो ई बताओ, हमरे भइवा का तू पैसा दियो रहा दारू पिए के यहाँ? अब मांगा रहा तो दे दिहन। तो ला, हमहू मांगी तो 5000 दे दियो, हमें का काम बा। तोहका नाहीं देबे। और ओका काहे दियत बाटे? उ पियत हो, ओकर अमल सताए रहा तो दे दिहन ओका। तू सिर्फ बर्बाद करत हो हमरे भाई के यहाँ बस। बर्बाद नाहीं के, तू हमार वोटर हो, वो आज ना ओका हम रोज एक हफ्ता के हम ठेके फ्री करवा देने कि रोज ते पी जितना पी पाओ। अरे भैया, एक हफ्ता में वो मर मराए जाई, सारो का लिवर ओवर डैमेज होए वाला बात। नहीं, मर कैसे जाई भाई, दवाई ओकर करवाई दियो। अरे यार, पिएबो तू दवाई, हम करवाई यार। तो तोहरे घर के हो, तू ना करवाबो तो हम करवाई? देखो, तू तो मैं करे ना, सीधा बताई बाटे, आज के बाद अगर ओका दारू का पैसा दिहो तो हमसे बुरा केहू होई ना का बताई। रोज दिया दारू, ये पैसा बताए ना कि एक हफ्ता फ्री होई गया है, ओका कुछ कहा ना जाए, ठेके लेके चलावे के बाद। अरे यार, वो भाई लकड़ी बेचे जात रहा, ओकर बाद में सार घर कुरिया बेचे पुतारू बाटे, तू यार दारू मार तो लकड़ी बेच दी तो का होई भाई, ओकर हिस्सा ना आए। तोहरे जितना प्रधान रहत हो, जब चुनाव नचाई या कौनो काम लागी तो सिर्फ दारू मुर्गा बटोइबो बस, और कुछ नहीं करबो। तो वही से जीती थे तब वही करब ना। अरे काजू बादाम बंटवाई जिनकर उतना हुए तो। तो महंगा पड़ जात है। महंगा पड़ जात है। हमरे भाई का आज के बाद में दारू शराब का पैसा दियो तो बहुत बुरा रोज हो। दियब सारे, जौन उखाड़ को खा ले। सारे पारे ना करो, प्रधान ने ढकेल दे भेजो तो मर जाबो। हाँ, भाग, भाग, हरामी से। रुको, ही लागे 100 नंबर पर लगाई दी कि आए रहे जानलेवा हमला करे प्रधान को। अरे प्रधान, ये सब ना करो यार, जैसा हमार कहे मतलब है कि ना दिया करो पैसा वैसा दारू का यार। ना, हम ही लागे लदवाई दी थे सार तू का। पुलिस उलिस ना करो भैया। भाग सारे, यहीं से हमरे आँखी के सामने, हरामी साले कुत्ता, चूती। अरे ठेकेदार, नाही, ऐसा ना करो ये। अरे वो हम पैसा तहार दे देब, तुमसे कहे ना दिए के है ना। हाँ, हम दे देबे, लेकिन घरा ना आयो, भैया से हमरे ना कहा जायो। अरे अइबो घरा मांगबो तो गवा भरे में बहुत बेइज्जती हुई। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, हम दे देब कौनो में के इंतजाम करके आज ही। ठीक है। ए प्रधान जी, ए, रुको, रुको, ई तुझे काम रहा। कवन काम रहा हो? तहार तो सब फिट करवा देना, तब तोहे कौन काम? अरे फिट तो करवा दे रहे, लेकिन और ज्यादा बवाल हो गया थी। का भा? अरे दरिया जो ठेका कहे रहा पे कहीं जाते रहे, तो पैसा मांगत रहा। कितना हो? 20,000 रुपया हो गया ना कर्जा ओकर। तब भाई ओका माल लावे के ओकर लिए हम कहा रहा पैसा दे देने ओकर। अरे तब रखे होते तो कुछ दे देते। का? पैसा 20-30 हजार रुपया। अरे तो 20-30 हजार रुपया ऐसे कहाँ भैया कहूँ धरे रही थे, जनता है प्रधानी नचान ऊपर से पैसा इतना खर्च हुआ था। अरे वो तो है, लेकिन तहार कितना काम कर देते हैं। हाँ, हाँ, कमाओ तो करत हो। तो हम ही कहा रहे हैं ना कि जैसे जौन अकिल कटवा गमवा है, ओकरे किनरवा जौन ऐसे रोडवा ना आए है, हाँ, हाँ। वही के किनरवा ऐसे थोड़ा सा पातर के हमें जमीन का जरूरत रहा। हाँ, हाँ। हाँ, 5 कड़ी का है। हाँ। एक साइडिया पर मिल जाता। तो वही चलो लिख दियो पैसा जौन है। अरे नाही प्रधान, ऐसा न करो भैया, हमरे है जोती बोई ना आयो। अरे तू हो चूतिया, तू दारू शराब पिया तो देह तोरे दम ना है, तू मर गिर जाबो, तार मेहरारू चली गई नैहर ना आवत ही। वही मजा मारी पूरे खेतवा का है। और कर लियो ना, बेइज्जत हो जाबो तू। बतिया तो सही कहा तो। हाँ, तो वही तो कही था। जैसे मैं कुछ करे ना आए। हाँ। ओका तू चलो लिख दियो। हाँ, हाँ। और लगभग हो जाई 2.5-3 लाख रुपया पाइबो। अरे वो तो लिखक तो लिख दियो अगर। वो 20 हजरवा दे दी थे तुहें। हाँ। ओकरे बाद वो बिल होई, बिल पारित होई। आपन खाता नंबर कुल हमें दे दो, वही मोबाइल पर भेज दियो। हाँ, हाँ। सरकार के तरफ से तोहरे लगे पैसा आ जाई 10 दिन में, उड़े खायो। अरे ठीक है, वो तो कही तो लिख तो देबे, लेकिन भैया हमरे कहूँ जान के क्यों बताए दिन तोहरे तब? भैया झांट ना उखाड़ पाई, बाद में बताए दो कि प्रधान शामिल रहे। हाँ। हाँ, अगर भैया ना लिखे तो हम जाई, हमें टाइम हो। ना है प्रधान जी, कहूँ में के करे के पैसा दिए का है। तब देखो तो आओ गाड़ी बैठो, हम तहसीलिए चली थे हिला के। चलो। धरो, धरो, कुल लिखा हो ना? सब मोबाइलिए में यहाँ है। चलो, फटौनी वही। हाँ, ठीक है। देर ना लगाओ भैया, सझवा भर में का क्लियर कर दियो यार। हाँ, हाँ, ओका मारो यार, दाहिन बाँव मार दो, क्लियर हो जाए, आवे जाए लायक हो जाए, बाद में का हम खड़ंजा लगवा पक्की करवाई दियो। हे प्रधान। हाँ, हाँ, ठीक है, ठीक, ईटा हम भेजवाई दी थे। अरे प्रधान, बतियो ठीक, ठीक, ठीक। का हो? अरे, वका तो पटा लाग, अभी पैसो ना आवा। क्या पैसा की बात करत? क्या पैसवा? हाँ। जौन जमीनिया लिखा रहा। अरे, तो उ तो अम्मा हम तहार लिखवा देना ना कि जैसे आपन जमीनिया जौन है दान में दिया थे कि रोड पे यहाँ। अरे, ई कौन मेर का कहा तो लिखवाए के बाद में तब फिर? गया और तोरे समन्वय को लिखा पढ़ी भई रहा कि तू आपन उतना जमीन रोड में यहाँ दिया तो सरकार के यहाँ, तब दान में है तो उसे हम कहाँ पैसा पाइबो भाई? वका तू लिखवाए रहा, कहते रहे चलो लिख दी थे ना। कब भाई रहा, हमार तहार कोनो बतिये नहीं भरा, वो 30,000 तहार वो है जोन दे देना, हाँ, बाकी रहो, कह रहो कि चलो हम दान में दे दी था, ऐसे कहे रहो तू। अबे हमें थोड़ी ना होता भाई, वो हमरे कहूँ गवा है कि दौरा दौरा। वो जाए दो बहू, अब क्लियर हो जाए, वो सब अब सरकारी हो गवा। ये अब ऐसे कोनो तो दिक्कत कौन ना। मेरे का कौन मेरे को कर दिया हो तू? बकचोदी ना करो हमसे ना, जौन झापड़ मारब ना, जूते बियाए मारब फट से। रुक जाओ, भैया का अपने हम ही बुलाई तो फोन। बुलाओ, भैया तहार का झांट उखाड़ ली सार, जब कुल होए हवाई गए, क्लियर होइ गए तब। हेलो, कहाँ भैया? आओ तो यही थे तनी बार, खलो है वहाँ। ठीक है। का बलाइस रे? अरे वो जो अरे सार, हमें तू ही बताओ, खेतवा में कस रोड पटवाता रे? अरे। हम पटवाई। तू पटवाओ था? तब? हम जब तुसे वही लाके कहने कि हमरे खेते में रोड नाहीं पटी, तो कैसे पटवावे लगे तू रोड? मने होत देखो, ये दान दइ दिन, जब वो एक कड़ी, वो पाँच कड़ी ऐसा आर पार तो पटत है। अरे वे राजा हरिश्चंद्र का औलाद है, जौन दान दइ दिन बाटे। जा देख लियो निकार के नकलिया में यहाँ कि कौने नाव होई गवा है, किनारे किनारे पाँच कड़ी। कब ये दान कइ दी सार, हम जान नहीं पाए। 6 महीना होई गए। अरे! अरे पैसवा काम रहा इतना, तो फोन लगावत रहा मांगे के, तब इनसे मांगे ना, तो कहीं हमरे ना है, कुछ दे वही दियो, तो फिर कहीं हमरे नामे कहे तो तू ससुरो नहीं के खेतवा सारे काहे दान कइ दीते रे? दान मना किया ना आप। तब का के बात है? हम इनके नामे किया ना। दान दिए धन कटत है। तो तू ही 10 बीघा हमरे नाम दान कइ दिया। हम ना दान दिया ना, हम दानवीर ना है, अपन अपन ऊ होत है। कुल मिला के खेत हमार रोको, के पटावे वाला रोको। के रोके? रोको ना, हम एसडीएम के यहाँ जाबे अब। तू एसडीएम यहाँ जाबो तो का हो, जब दान रोको लिखा पढ़ी में होई गई, एसडीएम खुदे में साइन करी ना, पांच चक्कर पूछनी कि ये रोड आप दे रहे हैं। असल में यहाँ ये गए वहीं। हाँ। दारू पिए रहे, फिर कहते हम भांग खाबे। तो ये भांग खाए ली। अब ये नसान नहीं, का भवा, का भी खुदे नहीं जाने। पांच चक्कर कही नहीं कि मैं दान में दे रहा हूँ, दान में दे रहा हूँ, तब वो लिखा पढ़ी भय साइन मोहर। तू सार हमर मिटाए जो छोड़े ना है। एकरे सारे चक्कर में तू आएगा, तू खेतवा दान कइ दिया। हमें का पता रहा कि दान में लिखवाते कि हम कही थे ना, 10 कड़ी होइ गए, पाँच वहू बगलिया वाला दे दियो तू। हम प्रधान वाला मुँह मूत मारब, जो का बताए दी बात। 15 कड़ी होइ जाए, जिंदगी भर पूजा जाबो। ना, हमें पूजा ना जाए का हमें। साले एक बिस्सा कहूँ तो लिखाए ना पाओ, सार 5 कड़ी के लंबे का तू सार दान का है, बताओ। अब ये कहीं ना हमें अरे ज्यादा ना हुआ, लंबा मगर जोड़ा जाए तो 1.5 बीघा तक सिर्फ निकरा हुआ। डेढ़ पर था, पूरा दुई जुड़े पे आवत बाटे। हाँ, तो दुई होई तो का भो, दुई चला। और 5.5 लाख रुपया बीघा चलत बाटे। हाँ। और कई लाख पसार तू दान के हो है? अरे पैसो ना, एक दिन कहीं की आई जाए अकाउंट में तोरे। तू से का कहीं ना? हमसे कहीं ना, चलो 20,000 तुम्हें दे दी थे। हाँ। और फिर बाद में लिखा पढ़ी होए के बाद में, सब फैसला होए के बाद में तोरे अकाउंट में आई जाए पैसवा। हे भगवान, हमार तो दिमाग खराब होइ गया यार। असल में पैसवा आवत। तो काहे ना आओ पैसवा? ऐसे ना आवा कि थोड़े के मौजवा में यहाँ दो चार ठो विधवा रही, बिटियन के शादी करे के रहा, तो पैसवा जैसे दान की ना, थोड़ा फंडाए रहा, तो हम ओका शादी करवाए दिहन हा। और कुछ विधवा रही, उनका जौन है मदद कर दिहन हा। तू सार सिर्फ आपन उल्लू सीधा करत हो, खाली वोट के चक्कर में है। बताओ, वोट के चक्कर में तू हमार खेत दान में करवाए दिहो। और फिर ओकर बाद में दूसरी विधवा के यहाँ हमरे पैसवा दिए जरूर रहा। तो भाई तोहरे सब का करबो? इतने समाज सेवी बनबे रहे तो अपने लग से दिया हो, तो सार तब जानी था। तो लग से काहे दे दी भाई, जब जुगाड़ है तब? तोहरे सब है ना? अरे यार, तो पूरे मौजो में हमरे तू भाई मिलन ना। असल में तोहरे दो भाई ऐसे मिले रहा कि तोहरे सबका वोटर लिस्ट में नौवा नाई दर्ज है। जब तू वोटे नाई दे पावत हो, हियाँ नेवासा पाई गयो रहा। अरे, अबही तब की हम मोहर मार के आन है। अब की ना आए है? तू ही सार कटाए हो, कुछ हाँ, नहीं। तो कटवाए तो दिहान। तो का मरा घोषित कर दो हमरे सबका? मरा ना घोषित कहना, हम कहने ये सब बाहर से मुसाफिर लोग हुए हैं। ये का सारे कहिया, ये मन कहते दबा दी पेटवा सारे दूर तक हमार पैसा सारे लाई के खेत उतना बेचा अब पिए कोई चला जाओ, ठेके पे कह देना, एक हफ्ता फिर पी सकत हो। मरो सार उछिन धो तू, प्रधान देखो एक बात बताई। हाँ। जौन भाव, जौन भाव का कोनो मेरे के कटवाई दियो और हम खेतवा हमार वापस करवाई दियो। तो ओका कटवावे ले एक जुगाड़ है। कौन? वो हरी जो 5 बीघा चक्का है, ओका हमरे नाव करे के पड़ी। अरे यार, 2 बीघा ऐसी जात है, फिर ओका लेकर के हम 5 बीघा फिर गंवाई, तो फायदा हमार का होई? बहुत फायदा होई। पैसा मिली नहीं तो? अब बस सार तो चुप रहना, पर तुका जुतिया बहाई दे बप्पा, हरामखोर साले नहीं के। सार जब तू का इतने पिए के सताए रहा, अमल सताए रहा, तू का जब पी के मरही बाटे सार, तो हमसे 2000, 3000 ले लीन करते हो। तो मांगत है तब तू देते ना रे, भगाओ। सारी सोच के ना जरे कि पी का भाई सार जवनिया में कहूँ तू लुड़ो तू ना जाओ। सार इतना हरामी हो कि तू कपट पकट धरल रहे हो और अपने भाई के ना देखा रहे तो बेच दे तो कौन बेचा के ही? का कपट के धरल रहे हम? ओका साइकिल छोड़ लिहो, ओका दारू पिए के पैसा ना दियत हो। तो ई बताओ, अपने मेहरारू चीज के गहना बेच दी, इनके मेहरारू छोड़ के भाग गए, फिर का तो दूसर मेहरारू लावे के यहाँ? तोहसे का मतलब है? हमसे का मतलब है? हाँ, ओकर धन हो चाहे लुटाए दिए। अच्छा, ये बताओ कि वो अपने आँखी देखत अपने भाई का मीटर देखी? तू बेच डारो पूरा हो, तुहे कोनो मतलब है नहीं, बेच के अपने ऐसे उड़ाओ, स्कॉर्पियो एक काम करो भैया, 16 बीघा में आठ तहार होत है, हाँ। आठ हमार होत है, और जो नहीं 2 बीघा हवा गवा है, 5 कड़ी सेंटरवा, एका तोहरे में जोड़ा बाबा हम। काहे को ए, लंगिया कहाँ जोड़ पाइबो? ये सब ना हो पाए, अपने में की दिन बाटे हुए। तो एक लंगिया का भी है ना? साइड धई के लिखा गया है, वो यही में लिखा गया कि एक भाई मौजूदा में आए है, तो एक भाईवा के हिस्सा वो हम करवाए दिहन है। ये ना होए प्रधान में अपने हिस्सा में के दान होई का मतलब होई कैसे ना यार? तो हम कहाँ दस्तखत किहन बाटे भाई? तू दस्तखत ना कियो, तहार दस्तखत देखे न कइ दिहन। हाँ। तू सार इतना हरामी है। मारब जवन लपोटा पे सार। भाई वही दिन बचाइ दिहन, आप पे कह दे दुइ भाई मिलकर आए रहे तो आ गए हम। हम सीधा जाइथे मुकदमा लिखवाए कि प्रधान हमरे भाई का दारू पियाए का, भांग खवाए का। कहाँ जाबो जब कुलवरिया हमार पहचान है? हम मेंटल सर्टिफिकेट इनका बनवाइबे ना, तब फंसाए नहीं कहे। तब अब बनवाइबो, पहिले नाई बना रहा, तब बैक डेट मा बनी, तब कहाँ से होइ जाई? अब जब बनवाए देबे तो सार बेच तो ना पइहैं। का हो? खेतवा। हो देखो, कहते कि तुम्हें पागल घोषित कर दिया। तो कही तो देबे करब सारे कहीं, अब्बे। तू गांड मराओ, अब जौन करे को कह दो, हम सरकारी डॉक्टर रहे, पागल खाना वाले का बढ़िया तू कुछ भी करो, हम जौन भैया निकलवावे रहो का पाई गए, अब चाहे मेंटल करो, चाहे ने गला काट दो, हमसे नहीं बात तो सुन लियो। आज के बाद हमार मेहरारू ना तुका बनाए के देई खाना, तू अपने हाथे चूल्हा बारो, बनाओ खाओ और ना हमरे घर में हलो। तहार मेहरारू दी। का दी? जौन दिया जात है। उल्टा सीधा ना बतवानो तो कनपटिया दे प्रधान हम। तो ओकर मेहरारू नहीं तो के दी ओका? हाँ तो खाना पानी की बात करो ना। तो है तो कही था और का कही? हम कहीं कुछ दूसर कहा तो। हरामी कलजुगहा साले, भाग सारे नहीं, हम जाए अपन काम करे। आओ ना सार घर में काट डार तू का हम। तो पैसा दे दियो। बा, तू जाओ, पैसा वैसा हम दिया करब, आओ लिखो, तू जाओ। ठीक है।